अरे मोरी माई हो, बड़ा जोर बुखार धइले है बाटे। मुड़वा एकदम चढ़ी आई बाय, बहुत जोर पिरात बाटे, का बताई। मटकी, अरे ए मटकी, मटकी। अरे का भई अम्मा, तबीयत नाई ठीक बाई का? अरे मोटकी, बड़ा जोर बुखार धइले है बा आज रतिया से। मुड़वा उड़वा बड़ा जोर पिरात बा, जानी पड़त बा खोपड़िया फाटि जाए। आही रे मोरी मैया। अरे तो अम्मा, दवाइया मंगाई दी, बंगालिया डॉक्टरवा के से मंगाई दी दवाइया दुई खुराक का बखरवा के। नाही, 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 दवाई ववाई हम ना खाबै। हाँ, रहै दिया, मिटि जाए वैसे अपने। अरे अम्मा, दवाइया ना खाबू तो कैसे मिटे बुखरवा? इतना जोर से पकड़े बाई। हम तो कहत रहे अम्मा, दुई खुराक मंगा दी तो बंगालिया डॉक्टरवा के से दवाइया, और दुई खुराक वो दवाइया खा लेते तो बुखरवा से आराम मिली जात। बंगालिया डॉक्टरवा बढ़िया दवाई दियत है। नाही, रहै दिया, दवाई ववाई हम ना खाबै। और दवाई ववाई वैसे गंधात है हमका। जा अम्मा, दवाइया ना खाबू तो कैसे तहार बखरवा मिटे? बखरवा बड़ा जोर नाई ना, बस ये मुड़वा बहुत जोर से पिरात बाटे, का जानी काहे। रतिया से पकड़े बा मुड़वा, चढ़ा बाटे, एकदम टनकत बाटे। अच्छा तो अम्मा, जाई लाई आई करुआ तेलवा, मुड़वा मीज दी का तेलवा ठोक के, अबे कुछ आराम मिले। अरे हाँ बहिनी, ले अउती मीज देती मुड़वा, तिनची ठोक देती तेलवा करुआवा उहे, तब तो भले रहा, अबे कुछ आराम मिली जात। ठीक बा अम्मा, ठीक बा, बैठी रहा यहीं, जाई करुआ तेलवा लाई आई, ठोक दी मुड़वा, तिनची मीज दी, अबे आराम मिले कुछ। अरे बहिनी, ऐसे ही तो यही मौसमवा बदलत बा ना बहिनी, यही सर्द गरम से बखरवा धरत बा बड़ा जोर। जाए देखा ताहे सबके बखरवा पकड़े बाटे। हाँ बहिनी, दिन भर गर्मी हुअत है, घाम हुअत है, अब भिनौखवा भिनौखवा जाड़ होई लागब, धीरे धीरे जाड़ो आवत बा बहिनी। यही सर्द गरम से बड़ा नुकसान करत बाटे, मनई मन के बखरवा धइ लियत बा। अच्छा ए अम्मा, अम्मा। का भवा? अरे अम्मा, हम तो कहत रहे कि दवाइया तो खाबे न करबू बखरवा वाली, आ ना हुए तो डॉक्टरवा के बुलाई दी, आ सुइया काठी चोकवाई दी। सुइया अबे लगाई दे एक ठिना अम्मा, तो फिर अबे बखरवा खरवा भागी जाए, बड़ा फायदा करत है सुइया। ई जवन दर्दिया बा तोहरे देहिया में ना, इहो मिट जाए। हाँ तो बुलाई दी अम्मा, फोन कइ दी बंगलिया डॉक्टरवा के लगा, चला आवे सुइया लगाई दिए। नाही मोटकऊ, सुई फुई हम ना लगवाउब, जानिउ कि नाही? मोटकऊ नहीं के, मुड़वा मीजे क हुए तो जा, लै आवा करुआ तेलवा, आ तिनची मुड़वा पे हमरे ठोक दिया तेलवा, हम मीज दिया। ना मीजे क हुए तो सोझे सोझे चली जा मोटकऊ, हमार ज्यादा खोपड़ी ना चाटा। हाँ बहिनी, अब तो हम वैसे परेशानी है, ये मोटका और हमारा मूड़ पिरवावती है। जानत ही हमका सुई दवाई से बहुत डरी लागत है, तब दौड़ दौड़ खोदी खोदी हुए बतिया कहत है मोटकी। मोटका, अबहीं गइउ नाई तू, अबहीं गइउ नाई, खड़ी आ यहीं खोपड़ी प हमरे। जात है अम्मा, जात है, जात है अम्मा, जात है, जात है। अरे देखियो बहिनी, बूढ़ा खबर है। अरे बहिनी, सुई दवाई के नाव से बहुत डरात ही बूढ़ा हमरे, हाँ। अहे बहिनी, जानियो, जैसे भी हमरे सबका तिनचा भी बुखार सुखार धरे, तिनचा भी हमहू ललकी दखिनाही बीमार हुआ जाए ना, तो ये बूढ़ा दन्न से जइहैं, वही बंगलिया डॉक्टर को बुलाई के लइहैं। हाँ बहिनी, हाँ। झट्टे पट्ट सुई चोकवावत ही बूढ़ा हमरे सबके। अपना आज बीमारी भई सुई के नाव लिहे तो देखत या बहिनी केस चिल्लानी। ये बूढ़ा जैसे सोचत ही कि ये नहीं के पिरात है और केको नाई पिरात है। आई लेकिन बहिनी, मजा आई गए हो। मजा आई गए बूढ़ा चिरचिरुआवे में। अरे मोरी मैया हो, ए भगवान, ए बुढ़ापी बेरा मा केहू का बीमारी न दिया करा भगवान, तब भले रहे। अब तो वैसे हाथ गोड़ पिरावा करत है, ए बुखार धइले है बाटे, दहिया जानी पड़ता भाई टूट जाती भाई। अरे मोरे मैया हो। कलिया ये फ्रिजिया के पनिया पी ली है, तब से हमारा मुड़वा चढ़ा बाटे। का बताई, ठंडा ठंडा फ्रिज के पानी पी ली है, कई दिस नुकसान हमें। एक ताई हम पानी वानी पीती नाई फ्रिज के, नलके के पानी पीती ताजा। खेते से आयो घामे मा से पियास लागी रही, धरा रहा बोतला हम ठंडा ठंडा पनिया वही पी लियो। अरे मोरी मैया हो। अना लिया अम्मा, तेलवा लै आयो। लावा ठोंकी, लावा ठोंकी अम्मा हाली से। अरे ला ठोंक मटकी, ला ठोंक। हाँ अम्मा, तिनची हरिया करा मुड़वा, तिनची अरे मोटकऊ, तू तो जैसे ईंटा पाथत यहाँ ईंटा, तंची मजे मजे नाई ठोकती हूँ मोटकऊ। जैसे लागत बाय ये मूड़ नाई ठोकती है, मीजत नाई है, हमका मारत है, मारत ही मोटकऊ। अरे अम्मा, मजे मजे तो ठोकती है। हाँ हाँ मोटकऊ, इतना जोर चोट लागत बाय, कहत यहाँ मजे मजे ठोकती है, तंची आराम से ठोका। ऐसे बूढ़ा, ऐसे सही बा अब? हाँ, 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 हाँ। तिंची बहिने वरिया, तिंची बहिने वरिया मीज दे मोटकी। हाँ, तंची पछवा, तंची पछवा मीज दे अब। बस अम्मा, बस, बस करी अब। हाँ मोटकी, हाँ, तिंची आराम मिला अबहीं के। बड़ा जोर टनकत रहा, अबहीं तिंची आराम मिला। चला अम्मा, खनवा खाइ लिया, तो फिर खनवा बनि गवा बाटे, तैयार बा खनवा। दाल भात सब्जी रोटी बनाए है, करैला के सब्जी और रोटी, साथे साथे दाल भात। चली परसी अम्मा खनवा, चली परसी। अरे नाही रे मोटकी नाही, यह बोखरवा में हमार खाब पियब नाई मन कहत बाई कुछ। अब भुखिया त लागिन बाटे बड़ी जोर, मुला खाए का नाई मन कहत बाई। का बताई बहिनी, यही बोखरवा के मारा खबवा बवा किंचौ नीकइ नाई लागत। ना त नून के सवाद मिलै, ना त मसाला के, ना त तेले के। खनवा वनवा किंचौ नीक नाई लागत ए बोखरवा के वजह से। अरे अम्मा, दुइये कवर खाइ लिया तो फिर, हाँ, एक्के दुइ रोटी खाइ लिया। अब का उपासै रहबू बोखरवा धरे बाई तो? तब तो और देहिया तहार कमजोर होइ जाए अम्मा। अरे कवन मेर खाई जब हमरे धसबै न करे तौ। खबवा बवा किंचौ हमें लखे के नाई मन कहत। खाबै कैसे वका? यह मन कहत बाई कि खूब तीतै तीत कौनो चिजिया मिले, उहै खाई, कचालू अचालू, नाई त पकौड़ी, नाई त चाट। हाँ, खूब तीत तीत खाए के मन कहत बाटे उहै। चाहे चाट मिली जाए, चाहे पकौड़ी मिली जाए, नाई त कचालू अचालू मिली जाए, त उहै खाए के मन कहत बाय हमार। वाह रे चटुअरी बूढ़ा वाह। देखत यह बहिनी, करैला के सब्जिया रोटिया ये बूढ़ा के अटकती बा, अटकती। आ कचालू पकौड़ी खाए की ताई देखा कैसा कहती है। अरे बहिनी, कुली समझ गयो हम, कुली जानी गयो। कुल मिलाए के इनके बूढ़ा के मना कहत बा कचालू पकौड़ी खाए का। आ वही के चक्कर में ये बूढ़ा हमरे बहाना बनाए हैं बुखारे के। हाँ बहिनी, मुड़वा ठोकती रहे हम। तिंचौ गरम नाई न हमरे बूढ़ा के मुड़वा मथवा कुछु नाई, बुखार सुखार नाई ना। ये बूढ़ा वैसे वढ़राए हैं बस। ये कचलुइया खाए के मारा हो बहिनी। अरे बहिनी, हम बहुत नीक से जानी थी अपने बूढ़ा का। हाँ, हमारी बूढ़ा हमारे की नाई चटवरी है बहिनी। इनका चटपटा ही चाही खाई पिए वाला चीज। अरे ए मोटकी, जाती बहिनी उहे कचलैया तिंची बनाई लौती हमारी ताई। ना हुए बेसना तेलावा त रहै दे पकौड़िया छाने का। आ कचलैया बनाई देती उहे खाई लीती। भुखिया बड़ी जोर लागी बाई। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, बैठी रहा जाई, हम बनाई लाई कचलैया तोहरी ताई गरमाई गरम। खाई लिया कचलैया, खाई लिया। हाँ, जब खाना पीना ना खाई पाउबू त कचलैया बनाई दी, खाई लिया उहे। ए हाँ बहिनी, दौड़ मोटकी दौड़, बनाए लाओ बहिनी कचलैया। उहे कचलैया खाई, अब बढ़िया तीत तीत बनाए, मिर्चवा तनी डारी दिहु बढ़िया। अम्मा हाँ, ठीक बा, ठीक बा, तीत तीत कचालू बनाए के लाई थी अब तोहरी ताई। अरे बहिनी देखियो, ये हमार मोटकी पतोहिया बहुत नीक बा बहिनी, हमार सुख दुख समझत है कुली। अब बाकी वाला नहीं दोनों हैं, ललकी दखिनाही, वाला नहीं दोनों तो हमेशा ही मसे पटीदारी मारी रहत ही। हाँ, हे बहिनी दखिनाही, दखिनाही जवनी बा, उ तो हमका देखी नाई मांगत बहिनी, लड़ी परत है हमसे, कौनो भी बतिया हम नीक बेकार चाही जवन कही, हमसे झगड़ा करे लागत है दखिनाही घुंघटाही। मुला बहिनी हमार बड़की पतोहिया बहुत बढ़िया बाय मोटकी, जौने बतिया कही थी तुरंतै मानत है, तुरंतै सुनत है हमार मोटकी। हाँ, बस बहिनी इहे तिंची खाई मा आगे बाय बस, और कौनो गड़बड़ी नाई ना हमारे मोटकी पतोहिया मा। नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निका लागे। अब बनी तो गए बहिनी कचलोइया, अरे बढ़िया सोन्ह सोन्ह महकती बाय। अरे बहिनी बड़ी बढ़िया चटकुअर कचालू बनी बाय, जानी परता बाटे। ला बहिनी लावा, तिनची चेक कइली बढ़िया के, नमक वमक बढ़िया जनात बा कि नाय, त वही लागे लई जाई दी अपने बूढ़ा का। हाँ बहिनी, आ त हमारे बूढ़ा खुश होइ जइहें कचालू खाई के। तरी जबरदस्त कचालू बनाए है। ला पहिले बहिनी चीख ली। हाँ? अरे वाह, बड़ी मस्त कचालू बनी बा। आहा। नमु, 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 नमु। अरे हमारी बहिनी, कचलुइया त बड़ी बढ़िया बनी बा बहिनी, बड़ा मजा आवत बा खाई मा। मुला गरमिया बड़ी जोर लागत बा हो बहिनी। आ यही किचनवा में गैसिया के लगा बैठी है, यही से और गरमी लागत बाटे। बहिनी जाए पिछुआरवा बढ़िया बैठ के खाई, हुआँ बहुत बढ़िया बयारी लागत है। जाए वहीं पिछुआरवा खाई ली, त वही लागे आई त लइके जाई, बूढ़ा के दइके आई। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागै, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागै। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागै, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागै। अरे उतरवाओ, हाली उतरवाओ दखिनाही, हाली उतरवाओ। अरे रहि जा बड़की जीजी, रहि जा। हाँ जीजी, हाँ, थामा, थामा जीजी, थामा। आराम से दखिनाही, आराम से, आराम से, धइ दे, धइ दे भुइयम, धइ दे। अरे मोरी मइया हो, बड़ा गंभीर रहा। अन पतबा गटइया वटइया अब टूट जाए। अरे तो ललका जीजी, 20 किलो राशन रहा, अब 20 किलो मूड़े पर लादे रही तो गंभीर न रहे, मुड़िया पिराए हइये। चला कौनो बाती नाई रे, रसनवा तब आइ गा, छुट्टी तो मिली राशन लावै से। हाँ हो ललका जिज्जी। अरे दखिनाही हे, ई का आवाज बनत बाय करहिया मा? अरे ललका जिज्जी, तो कचालू है, कचालू। ललकी जिज्जी बनाए हैं का कचलुइया? अपने सबकी ताई। ए भगतिउ ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो हइये हैं अपने सबकी ताई बनावै लायक। कबो बनावत ही अपने सबकी ताई कुछु? कबो दियत ही कि लिया खाई लिया खुशी मन से बनाई के कुछु? अरे ललका जिज्जी, जनतिउ नाई तू, जनतिउ नाई। मोटकउ कहे होइहैं कि ललकी दखिनाही हई नाई, घरे गए हई राशन आने। आ लावा, कल्हे में बनाए के कचालू वचालू झटक दी, जानिउ ललका जिज्जी। बड़की जिज्जी ऐसे हम बहुत दाईं देखे हई, अकेले बनाई बनाई खाई लियत ही जवन उनका खाए के मन कहत है। अपने दुनो मिला के नाई देती, जानिउ ललका जिज्जी। अउ आज अपने दुनो जनी घवा रहा राशन आने, तो वह कचालू बनाए है कल्ले में। देख लिया ललका जिज्जी, अपने अँखिया से देख लिया। अरे तो चुपाई मारे रहो दखिनाही, चुपाई मारे रहो। अरे बड़की जिज्जी कहूँ चली गई हैं, हई नाई। अब बहुत बढ़िया मौका बा, चला अपने सब झटक दियावा जाए कचालू गरम गरम, हाँ। अब बड़की जिज्जी कहाँ जानती हैं कि अपने सब आई गई हैं, उन तो जानती हैं कि अपने सब राशन आने गवा है। अब बहुत बढ़िया जुगाड़ बाटे, केहू जाने न पाए, न बड़की जिज्जी जाने पाइए। चल दखिनाही, चल अपने सब खाई लियावा जाए गरम गरम कचालू। अरे वाह ललका जिज्जी वाह, अबहीं त तू हमरे मन कइ बात कहिउ। अरे ललका जिज्जी, अब लखती का आवा हा? करइहा सहित उठाए लावा कचलुइया। करइहा उठाए लाई, सोझे करइहा। हाँ, तो और का ललका जिज्जी, तहाँ केतना ढेर हइये बा कचलुइये। करइहा सहित उठाए लावा, अपने दुइ जनी तो भरे के तो बाई। अने ले दखिनाही ले। अने खावा जाए। मुला दखिनाही, कहूँ बड़की जिज्जी आई गई तो का होए? अरे कुछ ना होए ललका जिज्जी, डेरा ना तू, डेरा ना। जहुली का बड़की जिज्जी अइहैं तहुली का अपने सब खाई के सब हचट टकाई दियावा जाए। हे ललका जिज्जी, अब ज्यादा लखा ना, हाली हाल खा, खाई के खतम करा, नहीं तो फुराई आई जइहैं मोटकउ। ई मोटकी कचालू बनावती बा कि बीरबल के खिचड़ी? हाँ? का जनी काव करे लागी मोटकउ। एतरी देर होइ गए, बहिन के कचलुइये न तैयार भई। लावा देखी बहिनी, तो का जनी मोटकी बनाए बनाए के अपने त नाई खाई लागी। हाँ, नहीं तो जुटी हुए। हम यहीं बैठ के अगोरा करी दुआरी। अब पता चले वही सफा चट्ट होइ जाई कचालू। हाँ? मोटकी, ए मोटकी। हे देखा अलहनाई कई, करहिया लई लई जुटी है दुइनौ। आहि रे मोरे मैया, ई तो करहिया कचलैया, ललकी दखिनाही लइके बैठी हई। अब का